बना नहीं ड्राइवर। अब एक आध दुई बा भैया और कह दे। का करता है तू? ई का करता है तू? खेतवा का जोता ले हो? आलू बोवे का है। काहे बरे हो? काहे बरे, खाए बरे और काहे बरे, आलू बोवे का है। खाए बरे का हो, खेतवा बाँट ले तू पंकज। बतावा, हमका बताया, हमार मेहरारू भेजिस का कहा थी, हम का कहा थी, भट्ठा पर से भाग के आवत है यार। भट्ठा तू खेतवा बाँट ला, का कहा थी, खेतवा जोतावत है, इतनी बड़ी तो हिम्मत पड़ गया यार। हाँ, खेत तो जोता जाए तो। कैसे जोता जाए, बतावा तू हमका। अरे बे, बाप जियत बा, बाप कहीं जोतावा। का होए? हाँ। ई तब ना होए यार, चला तू बस करा, चला। काहे का? अरे, इतनी ट्रैक्टर बंद कर जा हो। नहीं, ट्रैक्टर चले, ए, ट्रैक्टर ना चले अब। झगड़ा हमारा तो है, तो ट्रैक्टर वाले मालिक का नहीं बोल सकते। काहे का यार, तू खेतवा बाँट ला, तू पंकज बतावत है, दुनिया कानून बाप हमारे चूतिया तोरा ही तो छोड़ा है घर। कौन छोड़ा है तू आया बतावा तू? अब भाई ना, भाई मारे लागत ना, दिमाग ठंडा हो जाए तो है भाई। हम जानते हैं तू 4 महीना भट्टा से कमाए के आया है, गर्मी चढ़ी हो का, का कमा के आई? और का? का लुटावे आई? लुटावे नहीं आया है तो फिर हिस्सा बटे, जब बाप जो ना कही कि जोतावत, हम जोतावत है, आलू बोआओ। आलू बोआ ले, बाकी हमारा खेतवा का हो गया, हमारा हिस्सा? हाँ, हिस्सा तो है, जा बाप से पूछा कहाँ। तो पंकज तो बाँट लात में बड़ा गुंडा हो गया तू। का हो? गुंडा नहीं हो गया, धमकी जिन दे, एक बात सुन ले, बहुत धमकी नहीं तो मारब गिरा गोलर पर गया भाई तू। अब है ना तो का मारत तू ट्रैक्टर चले यार, ट्रैक्टर नहीं रोक सकते तू। कैसे चले? औकात नहीं ट्रैक्टर रोके वाले के। चला दे किधर जिंदे? हाँ, चला दे, चलाइए, चलाइए यार, ट्रैक्टर हम बोलाए। कैसे चले तू बता? सुधर बे ना। हम कहा था खेत सुधर बे ना तू। हम कहा था खेत ट्रैक्टर ना चलाओ रे जिंदे। ट्रैक्टर ना चला। ट्रैक्टर चल, चढ़ा जाओ। कहो तू कैसे चढ़ा जा, चढ़ा जा। कैसे, कैसे, कैसे मर गया? ऐसे कैसे मर गया? तीन भाई में दो ही है। ऐसे कैसे, ऐसे भाई ना, भाई ना, भाई। सही कह दे बाबा। सुधर बे। सुधर बे तू। तो भाई, सुधर बे ना तू। सुधर बे ना। हाँ, बाप का जा बुला ला। बाप का तू जा, बाप बुला लावा रे, पंकज जा बुला के लावा। पंकज जा बुला के लावा पंकज का। तो आ हिस्सा छूट है हुआँ का। कहाँ छूटा है? घर छूटा है। कहाँ छोड़े हैं अबे तू? खेत नहीं बटा है। सब तो बाँट ले, हमका कोलिया छोड़े हैं। कोलिया नहीं छोड़े। हाँ। तीनों जने के बता। हाँ, ट्रैक्टर ना चले। ट्रैक्टर चले। ट्रैक्टर चले हो। चले तो भाग चला ट्रैक्टर ले। हम कहते हैं, चढ़ा दे। कहाँ चढ़ा दे? चढ़ा दे, तीन भाई ट्रैक्टर ना चले। हाँ, ना चले ट्रैक्टर। अरे ना चले यार। अरे वहाँ मार तो मत चले। हम कहते हैं, होश में ट्रैक्टर ना चले। होश में हो जा। जिंदे ट्रैक्टर ना चले हो। ट्रैक्टर चले। वो ना चले, तू उतरा गाड़ी पर। ए? उतरा गाड़ी पर से। उतरा जल्दी। उनका जिन बोला। काहे ना बोली यार? उनका छू नहीं सकता तू। का हो गया, तो जो तक हमसे पूछा हम कहे हैं। हाँ? हम कहे हैं। काहे मेरे कहा तू? हम कहे हमारा खेत है। तो हाँ, कैसे खेत आलू बोआ है कहा यार? आलू बोआ है, हमारा है। हमारा इधर छोड़ दे तू, बोआ ले। बाप कहीं। ट्रैक्टर ना चले, कह दी रहे। ट्रैक्टर चले। ट्रैक्टर चले यार। ट्रैक्टर ना चले यार। ट्रैक्टर चले। गाड़ी पे डाले तुझे। गाड़ी पे डाले यार। ट्रैक्टर ना चले, हम बहुत जा रहे हैं। ट्रैक्टर चले। ना चले। आजा हो। ना चले ट्रैक्टर। आजा, तीन भाई, तीन भाई। ट्रैक्टर ना चले, अरे ट्रैक्टर रोक ले, ट्रैक्टर रोक ले। तीन भाई रहा। ट्रैक्टर रोक ले। चले। ट्रैक्टर चले। ट्रैक्टर ना चले, ट्रैक्टर ना चले। ट्रैक्टर चले। ना चले ट्रैक्टर। ट्रैक्टर चले। ना चलेगा। चले यार ट्रैक्टर। कैसे चले? कैसे चले? कैसे चले? कैसे चले? कैसे चले? बाप का जगह जमीन या। कौन बाप जगह जमीन बाप का जगह जमीन या, बाप का हित के आलू भुजा जोतावा खेत। हाँ, तो खेतवा बाँट ला, ये बाँट ला खेतवा, हम कहाँ जा? ये हमारा आलू बोई जाए। ना चले ट्रैक्टर। अबे खेत बहुत है बाटे। कह दिन तो छोटवा बड़वा भाई है, नहीं तो मार तो मार तो गिरा दी हम। छोटवारे के इज्जत करते ही रे। अरे मेरे हाथ में लगा। मार तो मार। छोटवारे की इज्जत करते हैं। हाँ। चला पंकज आवे, पंकज बुलावा, पंकज कहाँ है? हाँ, पंकज भैया आवे, हाँ। एक बटा तीन जने है, चले आ। पंकज की ऐसी तैसी, एक बटा तीन नहीं, आधा तिहावा के हिस्सेदार है। तिहावा के हिस्सेदार है। हाँ। तो तोका हिस्सा मिले। बुलावा पंकज जहाँ हो। हाँ, पंकज बुलावा, पंकज। खेत बंटवा, हाँ, घर बांटे ही तो तोहे हिस्सा छोड़े। हाँ, चलो, बुलाओ। खेत बांटे, तब तो है हिस्सा फैसला छोड़ा। होए कब, जब लेकिन पंकज लड़ाई जिन बन जा ढेर के। हाँ, का सारी भट्ठा के गर्मी है, वही उतार देब। तोहरा उतार देब 1 मिनट में भाई। छोट भाई है, इज्जत करते हैं, मार मार चमड़ी निकाल ले, बुलाओ पंकज, फैसला हो रे, फैसला लो, ट्रैक्टर ना चले। पंकज भैया, हियाँ आवा हो। हाँ, बुलाओ पंकज का। हाँ। लड़ाऊ है पंकज। हाँ, आवत है भाई, तीनों जने हाँ, बुलाओ पंकज के, बुलाओ। का भा भैया? भैया यार, देख ले इनका। ये आए हैं, बाबू कहीं जा खेत जोता ले, जोताओ तो ही रोक दे। हाँ। काहे रोक दे हो? अरे यार, का करी बतावा, तू खेतवो घरो बांट ले हा। दूनो जने हमका बताया, हमार मेहरारू फोन करिस, तो हम भट्ठा पर से आवत ही। अब जोत ला खेतवा, यो जौन है, यो ले ला, हम जाई, कहाँ जाब हम? आज दुल्हन कहत रहे जौन है, अब भैया बाँटत है बाबू जौन है, तू अपन समझ, एक कत्ती का, एक कत्ती कहन कि फलाने लिए, एक कत्ती भाई बड़के भैया के छोटके, खेत तो घरा तो देहे ही, तो और का दे? और बना नया दारू बना। हाँ भैया। सब केहू भाई भाई आपस में जौन है, केहू के कहे सुने चढ़ाए जिन आवा। हाँ। आखिर हिस्सवा जौन है, हमहिन तुहिन तो बाँटब। हाँ। कि दूसर केहू आए तो कह हम यहाँ दे। हाँ, तो वह तो वहू कहत है ना, समझ ले ना, केहू दूसर केहू ना आए। मतलब हमारा हिस्सवा रहे कि ना रही, बतावा। हाँ, रहे भैया, तोहरा हिस्सा रहे। हाँ। तू चिंता जिन करा, लिया बोए द्या, हाँ। डेढ़ डाल है, जब तक तो का ओकर रखो, अपन तू अपने हिस्सा में जौन बोए को बोले, अपने हिस्सा में बोली है, हम अपने हिस्सा में बोले, झगड़ा लगला, कोनो मतलब है का है, नहीं झगड़ा लगला। भैया देखा, चार मने हंसबे करिए। देखा छोटवार भाई, इनका समझाए कि इनका ये भट्ठा पर रहे ना, कमात रहे ना, हाँ। हम खेत घर बाँट दीन गए ना। हाँ। खेत जैसे घर बाँट दीन गए, वैसे खेत बाँट दीन जाए। हाँ। लेकिन अब भैया हम ई खेत जोतावत है, तो यहाँ अड़ंगा लगा दे है कि न जोते देबे। तो इनका केहू हमका लगा चढ़ाए है, हाँ, केहू चढ़ाए है, चढ़ाए है। अरे के हमका चढ़ाए रहे यार, बताओ, तीन भाई ही। हाँ। चौथे के चढ़ाए, चढ़ाए, बताओ, चढ़ाए तो हमका फूला बाटे। केहू चढ़ाए रहे ना, आजकल मनई लड़ाई के मजा देखा चाहत ही। हाँ। ए भैया, झगड़ा लड़ाई करे कोनो मतलब नहीं रहा, चार मनई हंसीबे करिए। हाँ। चला तोका हम हिस्सा देवाओ, भैया कहा था बड़के, हिस्सा तोका मिले। बस। चला पक्का? झगड़ा करा समा, पक्का है। चला ठीक है, हम चलते ही जाए का लालगंज। हाँ, पक्का। पर पंकज परदेसिया को चैनल को आगे बढ़ाने को भैया कोशिश करो, हम आप लोग के सेवा में लगे हैं भैया। और हेलो दोस्तों, हमारे जो भी श्रोता लोग हैं, जो हमारा वीडियो देखते हैं, सभी को प्रणाम, आशीर्वाद की कामना। हमारा ये वीडियो कॉमेडी कैसी लगती है, आप लोग हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा देखें, शेयर करें, कमेंट करें, लाइक करें, ताकि एक से एक वीडियो आप सबके बीच में हम भेजते रहें। हमारे साथी कलाकार सभी लोग आपकी सेवा में सदैव हाजिर हैं और डेली एक से एक अच्छी अच्छी वीडियो आप सबको हम बनाकर भेजेंगे। सभी दोस्तों को हम सभी कलाकार प्रणाम करते हैं, आशीर्वाद की कामना करते हैं। भैया नमस्ते। जय हिंद, जय भारत। जय, जय।